कैसो? अरे यार, का? अबहीं देखात बा, हैं? अरे नाहीं यार। मोबाइल के पीछे खोइ गए है। ए, बड़े सोच में डूबा है यार हम। का सोच में डूबा है? तोहे ना समझ में आवत कुछ? आवत काहे नहीं? ई का होय, हमें बतावा। ई हो एक मोबाइल। बे चूतिया राम। मोबाइल है? हाँ, मोबाइल है। अरे, मोबाइल त हइये है, वो हमहू के पता बा। तब? ई बना केथक बा, हई का, हई का, ई का देखा? ई बनत बा प्लास्टिक के। हाँ, मान ला थोड़ा सा लोहा लाग होए। लोहा लाग होए सार, प्लास्टिक। हाँ। और ये कुल बाटे एमे स्टील के स्टील जवन। लेकिन यार, हम एक चीज समझ ना पावत है, ई का मतलब, ई चलत कैसे है? उहई बतिया, मेन उहई बात, उहई हम सोचत है इतना देर से, इसे एकदम सोचे सरवा, ई कैमरवा देखत ही, एक ठे छेद बा ही। एक ठे छेद बा। अब प्लास्टिक है कुल। प्लास्टिक कुल है। सरवा, ई यार गजब ना, मतलब यार, फिल्म उलम देखात। फिल्म उलम देखात। और देखा, एमा काव काव देहा प्लास्टिक के, वो सब देखात आर पार। आर पार। अब ऐसे चला जा, आर पार देखात है। आदमी करिया रहे, गोर होइ जात। गोर होइ जात है। ये सारे बनाए कैसे होइहैं का यार? पता न, उहे त हमहू और तो और सुना, एमा वीडियो कॉल चलत है। वीडियो कॉल, उहे बात। अरे यार, व्हाट्सएप सरवा, एक एक चीज आए, वो वीडियो, चाहे जितना दूर जे आदमी, सऊदी उदी से वीडियो कॉल देख देख बात कइले। वीडियो तो छोड़ा, ऑडियो के सोचा। गजब ऑडियो कॉल। हाँ, उहे पहिले ऑडियो सोच पहिले ऑडियो रहा है। गजब टेक्निक है यार। और सारा इतना बड़ा सिम प्लास्टिक, उहो साला लगा वो सार प्लास्टिक ही का है। अरे यार, ई बना, अपने सबका यार कुछ न कुछ बनावे के चाहिए इंडिया में ना, कुछ लॉन्च करे के चाहिए। हमहू कौनो चीज बनाए, ओकर नाम लिखब घचघचाई। ई का है? आ जैसे करना मोबाइल पड़ गए, वही तो, उहो फेमस होइ गया जब बनाइब हम तो। हाँ, वो सही है। ओका इतना बड़ा बनाइब। यार, हम ये देखा था ही कब से। एक ठी है, मतलब, एका कहा थे बाजा। बाजा। साउंड। हाँ। लेकिन ई बाजा था। बाजा था। जौन कि हम भाई पूरा प्लास्टिक ही। पूरा प्लास्टिक। ये सब चिल्लात है, कहाँ? जैसे मनई चिल्ला है। मनई चिल्लात है। गजब, गजब बात, हे भगवान। यार। हम तो ये इंडिया यार। हमका लागत है इंडिया रह न जाए, हमका लागत है धरती चली जाए। अरे यार। बस आसमान में। भगवान से ज्यादा तो इंसान तरक्की करत है। तरक्की करत है। भगवान का करेन, मनई बनाए के भेज देन, कुल इंसान बनाए आवत है। अपने सब का करत जिंदगी में? अपने सब इतिहास रचब, इतिहास। इतिहास तो रचे के परी भैया। समय आवे दे, इतिहास रचब, इतिहास रचाए। कुछ न कुछ तो जरूर चाहिए। हाँ। लेकिन यही बजबक छोड़ो पहले, ये तो छोट चीज है। छोट ये का सोचा? अब ई सोचा। हाँ, फोड़ के देख जाए का? लेकिन यार, इतना महंग महंग के मिलत, फोड़ दे यार। ये का ना सोचा था। अब एक ठीक कवर है, कवर जाए मान ले। अब ई बताओ, सब प्लास्टिक के हम बनावा। ई मोबाइल में जौन कुछ बा, आगे से पीछे लाई के हाँ यार। पूरा गजब चलत है यार। अब देखा, ई वीडियो चलत है, चला के देखाई। हाँ यार। गजब चलत है। अरे हाँ यार, ये वीडियो देखा यार, ये वीडियो देखा बा, देखा। अरे यार, अच्छा यार, बोल दम नेटा ओटा कुल आ जात है। अभी एमबी न रहे ना चले, वो पता ना का सर्वर सिस्टम है, पैसा भरा। पैसा भरा। पैसा खरीदबो करा मोबाइलियो, फिर पैसा भरा। अब ये सोच ले, अब ये कुल है भैया, ये यार एक मोबाइल है 1.5-1.5 लाख का मिला था। हाँ यार। सोच ले, ये तो मान लो 10 से 15 हजार, 20 हजार में बा। चला ठीक बा, भैया बतियाइए। हाँ, बाबू आवत है, आवत है, रुको। बस, बस, पहुँचा ही। आइए। चला, चला, चला यार। हाँ। बिहान सोचा हाँ, बताइए यार, वही तो सारा ही सिस्टम समझ में ना आए। काट दे।